तुहे का होइ गे रे दादा, रे दादा, ई का होइ गे तुहे आए? अरे का बताई झिनकू क माई, ऐसे जात रहेन, देखेन खेतवा में सड़वा चरत रहा, कहेन जाई मार दे दादा, उ हमें घूम के अकेले पाए बहुत मारिस। अरे झिनकू क माई, तू हमरे जियरा क निरखित करे रहत बाटिउ। राम दे कहित बाटे बैठे बैठे घरा बकर बकर बोला करबो, बोला करबो। एक तो मरकहा साँड़ बाटे दादा, जे जात बाटे तेही के मार देत बाटे। वो देखो छेदियो के बेटउआ के मारिस बाटे, जानत रहिउ तब्बो करकच करे रहिउ, जाओ देखियाओ, जाओ देखियाओ। इहे तू चाहते रहिउ कुल हम्मे होइ जाए। अरे हमार झिनकू के दादा, राम दे कही त हम्मे तनको पता हुअत कि सड़वा मरकहा त तुहे हम जाही ना दीत, अपने जाइत। अब इहे चटाई का हो हाथ गोड़ तूर के हमरे जियरा के निरहित करे रहबो दादा, हम्मे भूज ढरबो, सही में बताइत बाटे। राम दे कही थे अब तो निरहित होई गे हमरे जियरा के। अरे हमार बड़की जिज्जी, बड़कनो का भा दादा, मुड़वा फुआ ढारे, ई कहूँ चटाई उटाई गए है? अरे हमार ललका बहिनी, ना पूछो का भा दादा, ना पूछो का भा, हमरे जियरा के निरहित के ढारे दादा, हमरे जियरा के निरहित के ढारे, इहे कुल ये चाहते रहे। अरे दादा, कहूँ खेतवा में दादा साँड़ आए रहा, हाँके चला गए। काव बताई ललका बहिनी, उल्टे रही के मारे लाग। राम दे कहित बाटे दहिजरा के पूत ओकर खटिया निकरे, ओका पकड़ के बन्हाए के मरवेबो करे ददई। अरे बड़कनो, त मुड़ो में खाली चटाने कि गोड़ो ओड़ो में चटाई गए हो? अरे ललका, काव बताई, गोड़वा त हमार उठते नाय बाटे दूनो। इहे एगो छेदिया के बेटउआ आए बाटे, लाए के तनी हमें बैठाए दिहिस, तब से हम बैठा बाटेन। आइन बाटे, पनियो दाना ना पूछिन दादा, गोहार करे ढारथिन। इहे देख लियो ललका, इहे देख लियो, चटाई गए हैं, लेकिन कहूँ पूछिस ना होई मेहरारू कहाँ चटाने, कहाँ नाई चटाने, का भे, काव पिरात बाटे, कुछो ना पूछिस होई, खाली गोहार करे ढारथिन। अन्हरू, तोहरे देखात नाई बाटे? आन तब से गोड़वा पकड़ के बैठी बाटे नो, कैसन कहत है हमार ललका बहिनी, ये मर्दन के दुनिया कला हुअत बाटे, भगवान और न पइहे दादा इनके कला, और नखड़िया तो नंबर एक बाटे झिनकुआ के दादा। अरे ललका, तुहे काव बताई, ई मेहरारू अगर हम्मे तनिक भर बैठत देख लियथी, तो सही में कही थे करकच के ढारथी। कही जाओ देखियाओ खेतवा, जाओ देखियाओ, और जानत रही कि मरकहा बाटे सड़वा, लेकिन एको हमार बात सुनिस नाई। देख लियो झिनकू के दादा, ज्यादा बोलो ना, नहीं अब्बे हम तुहे छोड़ छाड़ के चली जाबे, वहीं बैठा रह जाओ रतिया भर दिना भर। इहे देख लियो ललका बहिनी, अब का बताई, धाने में देखो काव कीड़ा मकोड़ा दुनिया के लाग बाटे। इहे देख लो ललका, ये बतिया बोले पपार करे रहथिन, अब्बे ही पचार गारी दियब तो अब चुप हो जइहें। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, चटाई गे है दादा, ई मुड़वा फूट गए, गोड़वा हथवा कुल टूट गया है, लेकिन दादा कैंची के तरह जबान चलत है इनका। ये देख लो ललका बहिनी। अब काव कही ललका बहिनी, राम दे कही त हमरे जियरा के निरहित होई गए, उठाओ बैठाओ ले जाओ दादा, अब काव कही। अरे तो दिना भर चलते रहते झिनकू के दादा, दिना भर चलते रहते, हम्मे भूज ढरिहैं दादा, ई भूज ढरिहैं तब्बे छोड़िहैं। इहे देख लो ललका, देखियो इहे हमरे मेहरारू का। अरे हे भगवान, ऐसन मेहरारू कब्बो दुनिया राज मा केहू को ना दिहो। चटाई गेन ओकरे बावजूद ओकरे मुँह बंद नाय है। बोली ना आए, बोली ना, मुँह बंद कर दी तोहरे मारा, बंद कर ली तो कहो तो बंद कर ली ना, जा चला जाओ घरा से सुई ले आओ, सिल दियो, जाओ ले आओ। हथवा गोड़ा हुआ तौरो, बर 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 लगाए रहते। तुहे का बताई ललका बहिनी, राम दे कही थे कि घर मा एक पैसा नाई बाटे, कहाँ से इनके दर दवाई लाई कराई। अरे हमार ललका बहिनी, अब का बताई, राम दे कहित बाटे ना, चार पैसा रखे रहब तो उहो नाई बचे दी, उहो ले जाई पी खाए के उड़ाई दी, कहाँ जाई भीख मांगी से। ललका तू ही बताओ, कहाँ से इनके दवाई कराई आए? खेतवा बेच दी कि घरा बेच दी, का बेच दी? ये दहिजरा के पूत मरत बाटे हरामी, खटिया निकरे, जौन कुल धरे उठाए रहा, भोले जाई खाए पी के उड़ाई दी। अरे हमार जिज्जी, अब का करबो? बड़कनो कैसे दर दवाई होई? कुछ ना तो कुछ करही के पड़ी, कहूँ से उपाय कोनो करो, का करबो? अरे हमार ललका बहिनी, काव कही, जियरा कचाई गए है, सही कहित बाटे। राम दे कही तो मना कहते कहूँ छोड़ छाड़ के चली जाई। एक ठो लड़का है ना, नहीं सही कहते छोड़ छाड़ के हमार चली जाते। इहे देख लियो ललका, इहे देख लियो। ये कहूँ हमें कमाए खवतिन तो हमें जिए ना देतिन। आज एक दिन का खातिर देखत हो, करकच करे ढारत बाटी, करकच करे ढारत बाटी। हम साल के 12 मास इन्हें कमाए खवाई और एक दिन इनका आए तो देखत हो कातिन छोड़ के चली जाई। ऐसे हमहू कहीं छोड़ के चला जात। अरे बड़कनो, तब का करबो? चुप हो जाओ, तू ही छोट हो जाओ दादा, तू ही छोट हो जाओ। अरे ललका, मारे लाग हो तबो कुछ दिखावे न करे कि कुछ उठाए के बहाए के मार दी। और उतना लड़के वहीं खेलत रहे गोहरायन, लेकिन यक्कौ लड़के सुने नाई। उहे छेदिया के बेटवा रहा दौड़त आए बाटे, उहे लायक हमें यहाँ बैठा दिस, तब से सुबह से हम ही बैठे रह गयन। कहे के नाई चाही ललका, लेकिन कह दीत बाटे। अरे एक दिन घास उठवावे के रहा, जवन ही हमरे झिनकुआ का माई गोहराइन कुल मिले दौड़त दौड़त आई। यह देख लियो, मरत रहन दादा, लेकिन कोनो झकहू ना आए। आजकल जहाँ देखो मेहरारू सुनाई बाटे, मर्दन के तो कहूँ हइयो नाई। हाय रे मोरी मैया, जाओ झिनकू के दादा, इहे कुल तुहे कहाँ के मिला रहा दादा, इहे कुल बचा रहा खाए करती। सुन लियो ललका बहिनी, सुन लियो, ये देखो काव कहत बाटे। अरे पहिले जमाना रहा जो इनके साथे गुजार आएन ना, नहीं राम दे कहित बाटे, अब के होत तो छोड़ के इन्हें कब के चली गई होतिन कुल। देख ले झिनकुआ के माई, हरदम यह बतिया ना कहा, छोड़ के चली गई होतिन, छोड़ के चली गई होतिन। जा, तोका जोने जहन्नम जाए के जा। आए ना तब कहा नहीं ये बतिया कहे रहो, अब काव कहत बाटो? आए एक ठो लड़का होइगा तब काव कहत बाटो? पहिले ये बतिया कहे होते तो कब्बे ना तुम्हें छोड़ के चली जातन। जाने फिर दादा तू ऐसे बाटे तो हम बिहावे ना करतेन। पता नहीं कहाँ हमारी किस्मत फूट रहा, काव कही, जवन तुहसे हमार बियाह होई गए। हे भगवान, हमें उठा लेतो तो ठीक रहा दादा, हमारी किस्मत ही फूट रहा, करम फूट रहा दादा, ऐसन मर्द पाई गएन।